अरे केहू कहै मोटका, केहू कहै बड़का। अरे बन जा पिया मुखिया, कहैब मुखिया। अरे हो देखो हो जीजी, अरे दादा आग लागे जरी जाए, बूढ़ा कुर्सिया बैठी ही दुर्गा माता के समनवा। अरे केहू कहै मोटका, केहू कहै बड़की जीजी। अरे बन जा पिया मुखिया, कहैब मुखियाइन। अरे हमार जीजी, जुग जुग जियो दादा, कथरी सियो तू। का करी रे दखिनहिया, अरे केहू बड़की जिज्जी कहत है, केहू मोटका कहत है, एसे बढ़िया है कि वो मुखिया बनि जाए, हम सब मुखियाइन कहे लागे। बहुत निहाल ही बुजरौ लोग हो। हाँ, बैठ बैठ बड़ी गौआइती आवती है। हे, छोड़ रे गाना बजाना, ढेर खुश ना होसु। हम तो कहित हन रे कि आज चली कुल मिली आज दुर्गा माई थान है, अउ मने मन अरदास बिनती करा जाए रे। बोली बोली जोरे जोरे नाई, मनमा। ओ कौने चीज का अरदास बिनती जीजी? अरे इहे कहि के चल देखा जाए दुर्गा माई से कि हमरे लोग के मर्दन का अब भेज दे रे। अब बहुत होस होत है, कानी कहे अब नाई रह मिलत है। तब और का जीजी, हलुइया उलुइया बोवत का जो सथवा रहिए तो बहुत नीक लागी हमारे जीजी। निकरि गे तोहरे मुँह से अलुइया बोवे के। अब चोरवे टॉपिक पाए जइहें, आलू बोवे क वीडियो पहले में डार दिहें। अरे तो दखिनहिया के चुगली करे का आदत है, पेट में बात नाई पचत तो इहो कुल नाई पचत। अरे हमारे जीजी, हमरे होस नाई रहा कि पहले में उगिल दी, पहले में उगिल दी थे तो सही बिड़वा बन जात है। अरे लोग, इन्हन के चलती हो बड़का, हमरे लोग के लड़के बहरे कमाए नाई पावत हैं। देखतियो, जाती है दुर्गा माई थान है, मनाए धनाए के मर्दन का बुलाए ली हैं। सुनो सुनो, हम तो कहित है, लइ जाओ दतुलियो का, जहाँ इन्हन जाती दर्शनवा करे, और दतुली से कहि दो उल्टा सीधा हरकत करी कि जौने इन्हरे मनो मन दुर्गा माई से कहे पावे कि हमरे हमरे भतार के भेज दियो। हे हाँ, वहीं बझाए रही दतुली। हे, तो केहू दियरा ना करो, हाँ? जल्दी जल्दी लहसुन बोइ लो है, जौन खाद वाद है डार के छितराई के। आओ आओ चली, चलो अजन भजन गाई के और बढ़िया मनाए दनाए लिया जाए। तो जाओ सभे जनी ना, सभे जनी चली जाओ, कइ आओ दर्शन, अब रहै दियो, हम जाब अष्टमी एक दिना। चल रे बड़की माई, अब खूब मजा आई। हाँ, तो मजा काहे नाई आई? सभे जनी अपने अपने मनमा सुमिर दिहो दुर्गा माई से। अब गा है दादा, कमाए धमाए आवे नाई मन लागत है। चलो जीजी, केहू नाई भुलाई, सभे मनमा सुमिरा जाई। तब और का? चल बड़की माई, हमहू नाई भुलाब। चलो चलो भैया लोग, हमहू आइत है। तनी कह चानस अगर मिल गए कहे कुछ दुर्गा माई तो कहो। बतिये बात मा फंसवाए रहो दतुली से। तब और का? अरे हो देखो हो जीजी, अरे दादा आग लागे जरी जाए, बूढ़ा कुर्सिया बैठी ही दुर्गा माता के समनवा। अहि रे मोरी मैया, मने दयु से ऊपर ही जाओ बूढ़ा। आ चुपाई मारे रहती, काउ बेइज्जत करत हियो, हमसे गलती होइ गा, हम जानी पतोहियन के समनवा बैठी है। हाँ तो तनी बूढ़ा यह कुल का ख्याल रखा करो दादा, देवी दुर्गा हुआ। हे भौजी लोग, नीक नीक भजन गाओ, हम डांस करब। ए मोरी मैया, कहूँ दतुला ननदियो के सिरे तो नाई आई गई हो जीजी? आ का जनी बहिनी, कवन पता। हई हमार मुड़वा का चुनरिया पकड़े रहो हो भौजी। गाओ हो भौजी बढ़िया बढ़िया सुन्नरा सुन्नरा भजन। हे मंडप का देखी मोर घटा, मोर घटा, मोर मन होई गई अटा पटा। दोहरा भौजी लोग। आ जाओ बहिनी, के दोहरा पाई तहार? अच्छा चलो दूसर भजन गाइत है। बड़की भौजी तू दोहरा, ललका भौजी बड़ी हरामिन मनई। ए अम्बे तेरो मंदिला मैं लट से बाहर आयो, लट से बाहर आयो, कूड़ा छितराई आयो। ए अम्बे तुअर मंदिला मैं लट से बाहर आयो, लट से बाहर आयो, कूड़ा छितराई आयो। यो मोरी मैया दादा, ई कवन भजन हुआ, आग लागे। का बात है भौजी, जब से आई वगिये लगावत हियो, इतना बढ़िया भजन गान दोहरा नाई पावत ही। अम्बे तुअर मंडिला मैं लट से बाहर आयो का मतलब होता कि मने ये जौन बरवा हम बान्हे आई वही से तार मंदिल बहार दिहन। तब काहे कहत ही कूड़ा छितराए आयो? एक दाई बहारी उबारे से लट से तो दूसरे दाई कूड़ा छितराए आयो। ई कौनो भजन हुआ? होल्लो देखे रे अम्मा, तोरे लोग के जमाना के भजनिया नाई वही कुल। ओए काहे नाई? हाँ तो तनिक अपने पतोहियनों का समझाए दे। अम्मा तो देखे जरी जाती कि मने निक निक गाय लेती, तो बहाना मार के अड़ंगा फंसावत ही। चलो हो दखिनहा भौजी के जेठान तू दोहराओ, हम गाइत है। अब का बहिनी, हम्मे तू दोहरावे के कहि दिहु? ऐसन ऐसन भजन तू गावत हिउ कि दुर्गा माता काने म अंगुरी डारे के मजबूर होइ जाए, कि तो बेचारा उठ के भागिन जाए। कनौ म अंगुरी डार लिया, का करे उठ के भगिया? इतना बेकारो नाई गाइत है, दुर्गा माई का सबका आवाज निक लागत है, कौनो मा बिच्छती बरौती नाई हुए। ए निमिया तरे मैया, निमिया तरे मैया, निमिया तरे, हेरा थारो का मोरे मैया, निमिया तरे। जय माता दी, जय माता दी। का रे भौजई, मुँह में बाघी होई गा? 9 दिन भूखी हो, कम से कम माता रानी का मन से नाव तो लइ लियो, गाइत है तो पुरियावत काहे नहीं हो? आ गाओ बहिनी, अब से फिन से दादा पुरियाए देबा, कुछ सोचत रहन, गाओ। अच्छा रहो, फिल्मी क तर्ज पर गाइत है नौके जमनवा क। या भरोसा कर लो तू साथ निभाओगी, सितारों की दुनिया में मुझको ले जाओगी, कर लो मेरा इतबार, चलो ए माँ चांद के पार चलो, चांद के पार चलो। रुको भौजी, एक टोकवा और गाई तब पुरियायो। मैया दुआरे एक अंधा पुकारे, अंधे को नैना देती चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो। जाओ दादा, गाई तो अधिक अंधे वंधे लगाए दी वहीं। अजी जी, इनसे बढ़िया तो हमरे लोग नेक नेक गावत रहन हर साले। अपने आप का बड़ी गवैया समझत ही, केहू के दाव नाई देती। कहो दतुला बहिनी, बम्बई मा रहत रहन, इतना बढ़िया बढ़िया भजन वजन गावत रही बिटिये दुर्गा माता के स्थान पर, लेकिन तो कुल मा अंधा लूला लंगड़ा नाई पेले रहत रही तोहरे घत। अरे हमार भौजी, फिल्मी गाना के तर्ज पर हमरे लोग जब भजनिया बनाए थे दिनम ना, तो अंधा, बाझिन, लूला, लंगड़ा, काना, कुअतर, बालक, अंडित, पंडित कुल वही में लगाए रही थे। हाँ, तो उ तो हम मालूम है कि गाँव गढ़ी मा जौने भजन गइहैं, वही मा अंधा, लूला, लंगड़ा, काना, अपया जोड़े रहत ही। ओकरे सिवा कुछ दूसरो मेर बनाए लिया करें कि जौने मा लूला, लंगड़ा, अंधा, काना, बाझिन ना आवे। तब भजनिया कैसे पूरा होत है? तो कौनो जरूरी है बहिनी कि हर भजनिया मा अंधा, लूला, लंगड़ा, काना, अपया करे लागो? वैसो बनत है नीक नीक। उसे तो बोलही लायक नाई है, हम दुर्गा माई का गाय के सुनाई दी, तब तोहरे लोग अलापे हो आपन आपन। हे हमार दुर्गा माई, गाँव में सबसे टॉपर, सबसे बढ़िया राग में गावे वाली बिटिया हम होई। बियाह गौर होई गया, नौ लड़के के महतारी आई, नैहरे आई। सुनाई थे नीक नीक भजनिया हमार, सुन ले, तब भौजैया अलापिहैं, तब सुनियो। हे अम्मा, वो माइकवा दे दे। माइकवा? अच्छा, जौन हमरे लगा है, रुक जा, देत है। हे बूढ़ा, आइक माइक गाड़े हक का जगही ठड़ियाए बाटे, छुए छायो ना। यहीं पंडित बैठ के संझा भी नहीं पूजा करावत हाँ। आवे खो दादा, तो यहीं बैठ के गाए हैं। अरे आए दे, जेकरी इरखा, तेकरे सिरे ऐसा लपटियान रही है माता रानी। राय दो, हम ऐसे गाय दिया। देखा तो, मार भाई भतीजवा, बड़ी इरखा ही भौजाई लोग ही, हर चीज में हमार गलती ना दिया करो, इनके लोग का गलतियाँ देखा करो। जाई था दूसर गावे। सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, एक तो तेरे नैन कारे, दूसरा काजल लगा, सांवली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। ओ देखो जीजी, दुर्गा माता का स्थान पे दुर्गा जी का भजन गावे का तो वही में कृष्णो भगवान का भजन पेले ही। अच्छा, तू बड़ी होशियार ही हो, ई बताओ, भजन तो भजन देवी दुर्गा का तो हुए? मने दुर्गा जी का भजन झारी झारा गाओ, पचासों लाख भजन दुर्गा जी का बना है, तब का वही में कृष्ण भगवान का गावे लागू, अब रामचंद्र जी का गावे लगबू, शंकरो भगवान का गावे लगबू, ब्रह्मा विष्णु महेश का गावे लगबू। जाओ दादा, दुर्गा जी के स्थान पे खाली दुर्गा जी का भजन गावे के चाही। इतना इतना भजन है, तुहाँ कमी परत है। जब कृष्ण जन्माष्टमी आवे कृष्ण जी का तब गाओ, गणेश जी का गणपति मनाए जा तब गाओ, लक्ष्मी जी का लक्ष्मी पूजा मनाए जा तब गाओ, दुर्गा जी का मनाए जा तो दुर्गा जी का गाओ। तू बम्बई टहरी आई हो ना, तोरे बम्बई का धुन सवार रहा था, बड़ी सहरी बनत हियो। हे माता रानी, जे तोहरे दरबार में हमें देख कर खाए, तेका धरो पकड़ो, तेकरे सिरे आओ। हे हम बालक नादान, हे माई भगति न जानी, भगति न जानी माई, यही रे बालकवा पूजवा रे दूधवा चढ़ाई सुबह शाम, हे माई भगति न जानी, हम बालक नादान, हे माई भगति न जानी। कान में तो उंगली सही में हमको डाल लेना पड़ेगा। तुम बालक हो कि बालिका? तुम औरत हो। औरत होकर हम बालक नादान कह रही हो। बालक लड़के को, बच्चे को कहा जाता है। अरे हमार दुर्गा माई रे, क्षमा कर दो माता, गौवा भरम कुल मेहररुआ ऐसे गावेली हम बालक नादान, तो वह सुनत चली आई। हाँ, अब बनाई गई जब दुर्गा माता खुदे सुनी। भजन तो सही में ऐसा गाती हो कि कान में उंगली डाल ले कोई। हाँ माता रानी, सही कहियो, कनो मंगुरिया तो डरले रहत होबू। का रे अम्मा, नीक ना गाओ तो कनो मंगुरी डाल लेनी दुर्गा जी, नाई सुनती केहू के। इतना मतभेद तो नाई करत है माता रानी, तो सबका बराबर चाह ली रे अम्मा। के जाने नए जमाना क नीक नीक सुनत चाहती हुए।